चेकअप कइ लियई। का है ना, मेकअपवा नाई किहे रही थे, तो हमरे झिनकू के बप्पा हमें देखाई जराई लीन। आ जब मेकअपवा कपवा कइ के एकदम सुंदर मुंदर होइ जाई थे, तो मोहाए लागत हिन, हाँ, प्यार बरसावे लागत हिन। तो जाई मेकअप वेकअप कइ ली थोड़ा सा। चली घरा में मेकअपवा कइ लियई, ऑनलाइन मंगाए ही पाउडर और क्रीम, एक एक पैसा जोड़ के कि हमार झिनकू के बप्पा हमरे बस में रहे, केहू के ताके ना हमरे सिवा। इही नाते बाबू भैया दीदी लोग ऑनलाइन मंगाए है क्रीम पाउडर, चली लगाई लियई, तैयार होइ जाई। चमेली है ललकिनिया, हमारी राजा राखे मलिनिया। ई हुआ हमार फेयर लवली क्रीम, ई हुआ हमार पॉन्ड्स के पाउडर। अब इहे दुनो हम लगाई लेब, आ होइ जाब खूब गरहर। आ हमरे झिनकू बप्पा देख लिहे तो होइ जइहे कच्च। तो हम चली जल्दी जल्दी लगाई ली। जब तक जिंदगी है तब तक कामे छुट्टी नाई है। कामे से तो आई गए, चली देखी हमरे झिनकू क अम्मा बनाए बनाए ही तो चली खाई ली दुई कवर और थोड़ा सा आराम करी। का करत ही ये देखी बोलाई। झिनकू क अम्मा, ए झिनकू क माई, झिनकू क माई, ई मेहरारू से तो हमार जीव कचाई गए, दुई चार दाई बोलाओ तब्बो ना बोलत। अबे देखा कैसे बोली, ए मटकी, मटकी रे, मटकी। का हो, बाहर से मोटकी मोटकी किहे हो? हैं? हमहू घर में बैठी नाई हई, काम करी त है। काम करत हूँ? घर में कौन काम करत हूँ तू? आओ देखा, का करी था? ये काम करत हूँ तू? ए भगवान, ई तो पूरा क्रीमिया पाउडरवा दोनों पोत लिहिस हो, दसों दिन नाई भय बहिन मंगाए रही ऑनलाइन, और पूरा आधा कई दिहिस, पूरा लगाई लिहिस दादा। अच्छा ये बताओ, क्रीमिया तो लगइबे करत है, पाउडरवा लगावे जरूरी है? दोनों संगरिया जरूरी बा लगावे के? यक्के यक्के खतम कराओ, पहले क्रीमिया खतम कर दियो, फिर बाद में पाउडरवा यूज किहू। देखत हू कमाई धमाई नाई है, और क्रीम पाउडर मार के पोते जाती हू, खर्चा बढ़ावती हू हमार। क्रीम पाउडर दोनों संगरिया लगावत हू तू, हैं? तो का करी, ना लगाई? कहूँ दूसरे खरती लगाई थे, तोही खरती तो लगाई थे, तोही तो देखाव ना तो लगाई थे। अब गाँव मोहल्ला में घूम के आओ ना दूसरे दूसरे मेहरारू के, तो आई बतुआ ना, फलाने मेहरारू ऐसन बा, फलाने मेहरारू बड़ी सुंदरी, फलाने मेहरारू क्रीम पाउडर लगावेली, आ हम लगाई थे तो तू जरत है देख के। अरे हम देख के जरत नाई, हमार कहना ई है कि क्रीमिया चाहे पहले खतम करो चाहे पाउडरवा खतम करो, दोनों में से अलग अलग लगइबू ना तो ज्यादा दिन तक चली। हैं, दोनों पोत पात के बैठी गए है, एक लागे खतम करत हूँ। आगे तो भैया बाबू लोग हमसे क्रीम पाउडर खरती झगड़ा करत हिन, हमसे लड़त हिन। हम अपने अम्मा किहाँ रहन, हम केतना कुल क्रीम पाउडर लगावत रहन। ये ना देखो कैसे बोलत हिन, क्रीम पाउडर अलग अलग लगाओ, ये मेहरारू राख पइहे, ऐसे मेहरारू रखा जात है। हमें झगड़ा करत हिन हमसे क्रीम पाउडर खरती, हमें डांटत हिन। ई का रे मटकी, काहे रोए लागे रे? हैं? चुप, चुप, चुप हो जा। अबे केहू आई जाई, देख लेई, तो जनावत हू, जनावत हू कि हम तूसे झगड़ा करीत है क्रीम पाउडर खरती, हम तुम्हें पहिना ओढ़ा नाई पउतन, हैं? तो चुप हो जा, केहू आई जाई, तब का सोची हमरे बारे में? काहे हमसे लड़त हो क्रीम पाउडर खरती? या गंदा सा आए हो तब से टुर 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 लड़त आए हो। कैसे कही तब हम, कैसे अपन दुखड़ा रोई हम? हमें क्रीम पाउडर खरती लड़त ही, हमसे झगड़ा करत ही, हम कहाँ जाई रे मोरे भैया? अच्छा ठीक है, ठीक है, नाई बोलब, नाई बोलब, रुआओ ना। है सुन हमार गाना सुन। अरे छोड़ दे गोरी लाली पाउडर, आइल बा महंगाई सजनिया रे, हम केतना कमाई सजनिया रे, हम केतना कमाई। अरे वाह, देखत हो भैया बाबू दीदी लोग, गाना वही मेर का गावत है। हाँ, अब बोल के नाई सुना पइहे तो गाना गाय गाय सुनावत हिन। कहाँ से सीख के आवल ऐसन कुल गाना जौन हमें सुनावत है? अरे गौवा भरे में सब अपने अपने मेहररुआ का इहे गनवा सुनावत है, तो हमहू सुनाई दिहन। के जाने हमरे गनवे से तू समझ जाओ, बोल के तू समझे वाली है नहीं। छेड़े गुस्सा हो ना झिनकू के बप्पा, ई झगड़ा कल्ला में बतायो नहीं हमें कि हम कैसन लागित है, सुंदर लागित है ना क्रीमिया पाउडर लगाई के, खूब गोरहर लागित है। अरे मोटकी बहुत सुंदर लागत है, आ बहुता गोरहर लागत है। मने दुनो संगरिया लगावत ही त नाई गोरहर लगबू? सुनायो, फिर सुनायो, हमें दुनो संगरिया लगावत ही। ये नाही रे मोटकी, ते तो बात बात पे हाइपर होइ जात है। चल, बड़ी सुंदर उंदर लागत ही, चल अब हमें खाना दियो खाई, हमरे बहुत तेज से भूख लागा है। ऐसे थोड़ी ना होत है, इतना महंगा महंगा हम एक एक पैसा बटोर के हम ऑनलाइन से क्रीम पाउडर मंगाए ना, हमें ये अपने से बोलबे नहीं करती कि इतनी सुंदर लागत है, बड़ी सुंदर लागत है मोटकी। हम का करी, ई मेर मर्द पाई गए है कि हमार जिंदगी झंड होई गए है। दूसरे मर्द देखी तो केतना तारीफ करत हिन, जौन देखे लायक ना रहती, छछूंदर बिलगानी में उनके तारीफ और उनके मोटकी माछी खान भन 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 किए है। चल दे, हमरे बहुत तेज से भूख लाग है। ठीक है, चला परस दी, खाई लो, दाल भात ही खाली बनाए ही, भाजी और रोटी नाहीं बनाए ही, बहुत तेज से गर्मी लागत रहा, मन नाहीं कहत रहा बनावे के, तो दाल भात अचार उचार लेके खाई लो, चला।